तो ज्यादा गरमावा जिन करा। दे लाठी भैया, लाठी दे। ये लाठी है ना, धइके ना हुर देबइ ना, बैठ जाबू वहाँ। काहे लड़त ही रे? हाँ, लाठी लेके मार। ये लाठी जलाए हम मरबा। हम कहा दे अब। दे दिए लाठी। गुस्सा जिन लगवाओ, हम चीन्हब ना हम। ए देखा, ई तो महारानी सोवत हइन। ए, ए, भाभी। का हो रे? का हुआ है? रेरियाउत जिन हमका। चला चुपचाप ना, खाना वाना बनाई दी नहीं कुल, चला अब खेते में। हम खेते वेते में ना जाब। दूध पीबू? हाँ, दूध पीबे। लगाए हो? हाँ, लगाए ही, पीबू? बहुत निक कहत हो पियब। हाँ, पियब थई, ले जा। चला, त चला, खुरपी लेके चला। हम घास वास ना छोलब कहत हई, हम आराम करे के। अब है खटियो पलटी देबै। ज्यादा टिपिर टिपिर बोला जिन, बताए देत नहीं थी, चली जाओ किले हटाए। ना जाबै। जा काम करा। हमें हमहिन काम करे? बतावा तू। करबू न कइ लगबू? नहीं, हाँ, काम करे बदे तू आयु हम। नाही करे बदे तू अहू, हम सिर्फ खाए बदे ही। हाँ, तो खाते हो, खाए ले आए। जौन दूध पी के बाल्टी मोटा के भैंस हो गए हो ना, अब से कुल भाई कह दे डेयरी पे ले जाए और आज तू जौन मोटा ना हो ना, आज तहर मोटवाई पचवाई देबा, ओए दे भाई के। देखे के डेयरी पे लेके जात है। हम ले जाबे। तू लेके जाबू? हाँ। हम रतिये धई देब दूधवा। तू रतिये धई देब, भैंसिया के लगाए? तू लगाबू। हम लगउबे न कर, जो हमका ले जाके रहे, सुबेरे उठ के लगा के लेके चली जावे, सो जाए। हाँ, तो देखी कैसे लेके जात हूँ। हाँ, तू तो घोड़ा बेच के सोई रहत हो। काऊ कहू है? काऊ कहे है? सुन ना वो। किस घोड़ा कहत हूँ? हम घोड़ा होइ गई ही? हाँ, तो घोड़ा होइ गई हो। देखत है ना, इससे गोड़ हाथ पिरियत रहत। जब से आई हो ना, इतना मोट रहे, इतना पातर होइ गए, देखा पहले। हम तो जब से आई देखत है, ऐसे ही बाटू टिरी ही नहीं। का तू ना आए? पहिले देखे हो तो कितना मोट करा है, कितना निक के, तोसे निकै रहे पहिले। अब आऊ ना, काम करावत करावत खटाई के हमका मार डारे लागत है। खटा, वैसे खटा, हम ना करब। खाबो? अब तो खाना ना कुछ ना देबै, बताइ देत ही। के ना दे खाना? हम ना देब। हम लेके खाइ ले। हम खाना बनाइ के घरे में ताला मार देब। देखी के रोकत खाना बदे, हम लेके हम रोकब। तू रोकबू? हाँ। देखत कैसे रोकत हो। और का रोकब? जा जेकर बोलावे को बोलाइ ली। हाँ, आवत भाई के। भाई को हम डेरात नाही। हाँ, आवत बड़का भाई के। हाँ, जाओ बताइ दो, देख। हाँ, जात ही। खाइत खाना। हाँ, जात ही। किधर है आज? अब बनौबे न कर खनवाई, तीन चार जने बेदी बनाई देबे। बनौबू? ना बनब तो का बेदी। तू ना बनौबू त हमहू। हमसे लड़ू जिन, बताइ देत है। त कहाँ है सुबेरवा से देखत है कब से कबाहट ना दे हो। अच्छा, कबाहट हम ना दे ही, ना कामे के ना काजे के, बस मेकअप दो झौआ छोप लेबू, बैठ जाबू महारानी बन के। तू खरीद के दीन हो मेकअप? हम ना खरीद के दीन, भैया दे हैं खरीद के। देहिन के लगी बियाह के थवा दे कीने हैं। बियाह एक भी दिन आया कारण तू पूरा घर लूट ला। एकर मतलब हम सब श्रृंगार करत हई, तू निहारबू? हाँ। लगावत हई, हे करत हई, हो करत हई। भैंस हो गई हो ना, आज तार भैंस है कुछ आओ, तू टेंशन जिन ला। मरऊबू का? हाँ। देखी के मारत है। का एक घंटे से लड़ाई करता हूँ? कब लड़ाई करत हई? ये कब से लड़त हई हमसे? हम लड़त हई, तू लड़त हो। रामलाल के माई हो, ज्यादा लड़ा जिन, जा ले आओ खाना। हम रामलाल के माई न होई, हम उनकर मेहरारू हई। माई तो भई रहत हो उनके आगे तू, एकदम मलकिन पुजाए बाटू, पलरी हो टंगरा फैलाए के। हाँ, काम हम कुछ करते नाहीं। और बहिन हमार सबसे दुलारी बा घरे में, छोटवार, ओसी देखा दे लड़त हो एक घंटा से। काम ना सीखी त का भियान घरे दुआरे जाई तो रहना ही आए। तोसी अगवा सीखे है काम। हाँ, जब से आई बस टंगरा फैलाए के जा लेके आओ खाना बस, जा। लड़ाई जिन, जा खाना ले आ। जा लेके आओ ना, भैया का आवत आ, तो काम तार पिटासा लाल करवाउब। देखे तोहरे भैया कवन तोप आहेन है। रुका, हम भैया का आवत बताई। हाँ, बोलाइ ले। जा बोलाइ ले आवा। पता नहीं और कहाँ बुलाओ। घूमत है ना हो। जा। अब ये सारे छोड़ के पता नहीं कहाँ घूमत है। जा बोलाइ ले आवा, देखी थे का करत हैं, जा। टंगरा फैले आए हो। तो अब देखाए का करी ही, जब लाठी ले कुची ही तोहर मुँह। लाठी लगे रख। लाठी के ना एक मुँह। हाँ, अब बैठ के लाठी। जा लिए क्या? हाँ, अब जात ही, टेंशन का लेत हो, अब जा। नहीं, जा लिए को। हाँ, हम जात ही, लाठी लेके रखे रहा। टिबिर करत हूँ ना, आज तोहर पता लागे। का देखी त पता लागत है। अरे, तेलवो लगा ले बेटी लठिया में। हाँ, लगाए। तेल लगवाए ले। ये बेटा आज इनका लाल होई ना, तब सही रही। माई भाई है ना एकदम। अब मैं मना होई धक्कूचब। आवाई, देखी त का करत है। अरे भैया, जब मने पता लागे, जब चिबिर चिबिर बोलत हूँ, बोल बंद हो जाता। अरे तो हाँ, जा बोलाए के ले आवा, हमसे झगड़े जिन कर, बस। भैया, तो हमरे हल्के में लेता हूँ, मैं जब पिटी ही ना, तब हो जाऊ सही। हल्के में ना लेते तो वजन में लेता ही ने, बोलावा पहिले, बताई। टंगरा फैलाए लेबू एकदम। भैया सुरसा डाइन, 6 महीने सोवत हू। हमका भगवती लूटो सुरसा डाइन बनउबा? अब जनता नाहीं हमका। रुका, कहाँ बाटा राजू? भैया के रुका, आवे दे। हमको सुरसा डाइन बना, अपने लंखुड़वा बना रहे। आवे दे, रुक जा। आवे दे, आज तोहार ना सारी गर्मी ना निकलवा, हम बतावे तू। जौन तोरे गर्मी चढ़ी बा ना तू। भाई एकदम महारानी। आवे दे, लाठी लेके आओ बिट्टी तू। हमार कपरवा जिन खा, बोलाऊ तू काहे? आओ लेके लाठी। का हो, का भा? देखा, माई बनी है। का भा रे? रे रे करबा हमका, कहाँ नदी गाड़ू घूमत टहरत हा? अरे तो का? कबे से तोर भाई बहन हमार कपार खाए हैं ना? काउ काउ कपार खाए तोर? नहीं खाए हो सबेरे से? का तो खाना ज्यादा नहीं दिए खाना, इनका सही बताई देते हम बनाउब ना। अरे तो बनाई के मालकिन बनी हो, हम बनाई के दे देबे, हम अपन भाई बहन खिया लेबे, ठीक बा? तो ज्यादा गरमावा जिन करा। दे लाठी भाई, लाठी दे। ये लाठी है ना, धइक ना हुर देबे ना, बैठ जाबू वहाँ। काहे लड़त ही रे? हाँ, लाठी लेके मार, ये लाठी जलाई हम मरबा। हम कहा दे अब? दे दी लाठी। गुस्सा जिन लगवाओ, हम चीन्हब ना हम। दा मेहर बसुआ, तोरे आगे हमसे कूदत रहे, भैया यहीं, भैया यहीं कुछ करें, अब तोके खुदे मारता ही नहीं। अरे हम मार दे जानता है, आज खाए ना, ये सबेरे थोड़ा ताकत कम बा है। अरे इनका ना, बाहर उठा के पटक देने, छितरा जाती नहीं। हाँ, खा लिया खूब ढेर के, जौने जांगर हो जाए मारे बदे। मारे ये लाठी में ना ठूस दी। खाना नहीं बनाए इसका ही। हाँ, खाना नहीं बनाए ना, तुमको खाता, तोरे भैया का, तोरे भैया को मारा, तुहू को मारा। हाँ, मारब थई। हम मारा तू ठीक बाटे, अगर बहनी के हाथ उठाए दो ना, तो फिर देखो हमसे बुरा के होए ना। तोरे बहनी की डरात ना यही है, इनका तो आज हम मारब, अगर खाना ना दे ही उनका। ना दे तो का? के हो तू? तू बनवा। अरे, ये महारानी बनी है, तो आज भाई बुलाएंगे ना, तो ओका विदा कर देबे, उनका सही के हम लिया चला जाएंगे। हमारे भाई की ना लेबा? उनका विदा करावा, हमसे खाना बना लेब। हाँ, तो तू चली जा, हमसे बना लेब अपन खाना ना, ठीक बा? कहाँ बुलाए जाई? अपने भाई ना के। जा, ना नहीं, जा। अरे जा। ना जा, घर जब आ, तू जा, तू खाना अपन बना। बोरिया बिस्तरा बहाना नहीं करा, चला। जा। जा। हमसे अपन खाना वाना बना ले भाई। हमसे बना ले, जा। हाँ, तू चले जा, हम तीन जने मिली खाना बना ले। जा, निकला। हम ना जब कतौ ना जाब, हम चोमार कोलर बस तू से खाना खा। आज के बाद खाना जौन बनाई, जैसे बनाओ वैसे हमें से बुलाए, हमसे वही चूल्हे लगे खा लेबै। इनका जो है ना, एक एक चावल ना बचा, एक रोटी ना बचा कर रही। थोड़ा सफाई ना बतिया, तू ना मार पाओ तो हम मारी। मारबा तू, हट जाएंगे। अरे मार दे, बहुत से। मजबूत भाग जा, हमारे लगे से। हट जा, हट जा, हम सोवई दी। हटा, चल, हटा। चल, आज इनका खाना ना, खाना को कुछ पड़ी रहा है। चला। के ना दे। हम ना दे। राजू बनवा, तू भूखा रही हम। हाँ, चला, हम खाना बनौता ही है। हाँ, इनके भरोसे बाटी है। हाँ, भरोसे क्यों ना? मुँह में ना डाल देब ना, एक हाथ हो जाओ सही। हमारे लगे। सोवन नरक मचाई दी, कड़बड़ा कर मार।